इन्हें हमरे मूड़े प आया चुरे। चुरे ना आए है। पकौड़ी उकौड़ी छोड़ा, तेल ओहन कुल बर्बाद होए, पियाज और बेसन उसन रहाई द्या, ओका घोर ले और रोटी के तीरा सेक दे, हम चटनी पीस दे, हम खाए लेबे। हमार एक जनी पूजा है, पतोह कोनो काम के ना है ना, इन्हें कुछ बनवे का है तो कहिने अम्मा तेल दे दे, नून दे दे, कुल घरे के चीज हमार बर्बाद करम लाग है ना। इनके कोनो चीज के समझदारी ना है कि हाँ ठीक है अम्मा, हम बचाए बचाए काम करबे। कुल अगर तेल पाइ जाए, जैसे पानी में डाल देत हईन, कुल 1 चम्मच के जगह 100 चम्मच तेल डाल देने, आ सब्जी में तेल तेल उतरान रहे, मसाला कोनो अंजादे ना है, कुल मसाला खराब कइ दीन है। ऐसा ने हमारे घर बर्बाद करे आए, इनके माई बाप पता नहीं का सिखाए के आए हैं, कुल हमरे छाती पे मूंग दरे आए हैं, पतो नहीं नागिन है नागिन, डसिहे हमें, कुल हमारे घर के चीज सत्यानाश करिहे। ए अम्मा हो। का भवा? तू हमेशा एक एक फरमाइश लगाए रहतू, ई बनावा, ऊ बनावा, तू कुछ देतू नाहीं, काऊ बनाई, हम घर में कुछ नाहीं बा। हमहीं सब तो चाप के खराब कई डाले, खाई डाले। हम ती कहे नाहीं तू चाप डालू। तो का भवा, अब बतउबू? तो हमका दा जवन बनवे के होए ना। अब तोहार चल कहू पकौड़ी बनावत, अब पियाज और बेसन घरे में बटबरी के केथक बनाई पकौड़ी? पकौड़ी उकौड़ी छोड़ा, तेल ओहन कुल बर्बाद होए, पियाज और बेसन उसन रहाई द्या, ओका घोर ले और रोटी के तीरा सेक दे, हम चटनी पीस दे, हम खाए लेबे। ये खाई लेबू। और काहे तू आजकल के जमाना में देखा, हर सास अपने पतोहू के अगर इतना डाले के इतना आजादी छोड़ देन कि घरे में ताला कुंजी ना लगत, और तू हर सामान नाप नाप दे तू। हमरो मम्मी हईन, हमरो घरे दू दू भौजाई हईन। हम तोहरे मम्मी के तीरा ना चल पाउब। तोहार मम्मी के कुल कमाई मिलत है, हमें कोनो कमाई नहीं मिलते। हमें जौन समझ में हम ऊ करबे, ठीक है? नाप के देबे, चाहे तौल के देबे। अम्मा रहा नहीं जा। लेकिन अम्मा एक बात ई बतावा, तू हमेशा जवन हो कमाई पे जात हो, बुढ़ऊ इतना सर्विस किहन, कुल रुपया तो अपने थाक के धरे हो, दूसरे के देहे हो? इन्हें हमरे मूड़े प आया चुरे। चुरे ना आए है। तो का भवा? सबके घरे बढ़िया बढ़िया बनत है, हमहू बढ़िया बढ़िया खाए है, या बढ़िया बढ़िया ना मिलता, हमका गुस्सा आवत है। कुल घरे दुआरो बेच डाला, बढ़िया बढ़िया जा होटल में खा ना, पनीर और रोटी जा, खूब चापू मई। तो पैसवा दे ना, चले जाब होटल में, कौन बात बाटे भाई, पैसा रे मनई कहीं भी जाए के खाई ले। तू पतो ना हो, कुलच्छनी हो, समझू? तू कहत हो कुलच्छनी आई ना, हम कुलच्छनी थोड़ू नहीं आई। गेहूं काटे कहा, वही ओका करे कहा, कोनो चीज के तो करबो ना। अरे हमें घाम लग जाए, हम तो फेशियल कराए, हमार नाखून टेढ़ हो जाए, मुंह टेढ़ हो जाए। बुढ़ाई दे अपना फेशियल कराई है, फेशियल कराई बुढ़ाई दे बैठी हैं, तो का हम नहीं कराई सकित का? बुढ़ाई दाई में का कहथिन, तू हऊ कि हम? का बने का बतावा? रुका, चल थई नाप के दे। तू भाई कुल खराब कई देबू सारी चीज। इतना कहो ना इनके समझ में आते। चला हम आवत हई। जा जैसे बाबू ना बनी रहा तू। कुल हमार जलन से का कहथिन जानत हई ने, अम्मा हमें अलग कई देने। तबे का कहथिन कुल हमार तेल नून सब बर्बाद कई जात हईन। जे अगर समझतिन कि हमारी घर आटे, हमारे अम्मा हईन, सास हईन, बोलत हईन, चार बात हम सुन ली, पर कहाँ चार बात सुनिए, कुल हमें 10 बात सुनाई के चली जात हईन। आजकल सास ओस की इज्जत थोड़ी है कहूँ। इनके बतावा, वो दिन आलू दिए आधा किलो और आठ मनई खाना बनवे चक्कर में कुल आलू डाल दीन आधा किलो। इनके दुई आलू डाल के खूब हम पानी डाल दे के रहा, ओमे एक बाल्टी पानी डाल दे होतीन और मसाला गरम डाल देतीन, कुल सब्जी बन जाए तो बचबो करते, सुबेरे गदेलन कलेवा खाई लेते। पर नाही, अम्मा हईन, अम्मा तो जहाँ कहूँ से भी लई आइन, इनका सका पूर्ति करिहे, ऐसे ने खूब खाइने, खूब मोटाइने, अम्मा तो मरे। चलते अब इन्हन के आलू नाप ओप के दई दिन आए, कुल आधा किलो जैसे हमार पतोह घर एक तमाशा बनाए दिहे हैं, कोनो जिम्मेदारी समझबे नहीं करतीन। बतावा इनका। हे बहिनी। का भा? कैसन तोहरी ओरी बड़ा हल्ला होत रहा बहिनी, मेरे घर तक आवाज गया जानू। तू हमारे घर कान पारे रहू का? कान ना, अब इतनी जोर जोर से हाँ, हाँ चिल्लाबू तो सुनाए ना, वही मेरे गउँवा सब कहत है। आवा हमारे घरे तमाशा लइले, ताली बजाए के ही ना फिल्म चलत है ने। अरे पतोहियो का आवाज आवत रही, द कजनी कैसन खाना इतना इतना रच रच तेल, नमक, आलू आधा किलो, ये कुल, अब कितनी दूर बाबा देवाल वही बगल हमार घर। तोरे क्या फैक्ट्री खुली है? का चीज का? केथऊ के आलू और नमक के फैक्ट्री खुली है? नाही ते। तो हम अपन आपस में बात करत रहे, तू काहे कान लगा हो? इतना जोर जोर चिल्लाए के बतियावत बहिन, पहले हमें ई बतावा। चाहे हम तेज बतियाई, चाहे ओमें लाउड स्पीकर लगा के बतियाई, तू काहे बोलत हऊ? वो हमार कुल का मैटर है ना, हमार घर के है ना। पर कुछ भी कही, तोहे बहिन एक बात बताई। हाँ, बोलबू? पतोहन के एतना दबाई के ना रखे के चाहे, पता बा? अच्छा, तो का उनके ऊपर हम धक बैठ गए ही का? नाही, जैसे होत नाही, बहुत जने होत ही, खाए पिए में रोक टोक लगावत ही, इतना नमक जिन डाला और इतना तेल जिन डाला, इतना हे जिन डाला। तोरे पास कोनो काम नहीं है का? हम तो बस सुने चलिए, हमके देखी कहाँ मार होता। कम सुना कर, जा पहले अपने घरे जा। हम तो कुल बतावे आए रहे, बुरा लग बतावे नहीं आ रहू, हिना आ रहू, सोचू चला सिनेमा देखब ना, चल हटा, जा। अब अच्छा बात बुरा लग तो हम का करी? हाँ, जा, जा, जो अच्छा लाग जा, जा। देखा, दबावे के ना चाहे बहिन, हम बताए देता ही। पुजवा, ना हो, तोहरे चक्कर में आज ई का कहती हमरे घरे ताका झांकी मारत है। पतोहिया आवत कतई मिल ले उ से रच के। चला, मिलू बाद में, चला अपने घरे। हे आए तो गई। और बिट्टी ठीक है? हाँ चाची ठीक है, और बतावा? और ठीक है। हाँ, कैसे चाची? आओ चला बैठा। सुने, काय हाल चाल पूछत हो? गोड़वा गिर जाना। अच्छा, गोड़ धर चाची। हाँ, खुश रहा, खुश रहा रे महारानी हो, खुश रहा। और चाची? एकदम बढ़िया। हमारो गोड़वा धइले। गोड़वा धइले हो? धइले थे अम्मा। और चाची कहिया हुआ वहीं से इलाहाबाद से? हम आए हैं 2-3 दिन होइ गए। करे दुल्हनिया, कैसन बड़ा हल्ला हल्ला होत रहा रे? अरे। हल्ला हल्ला कुछ ना होत रहा। हाँ। चाची हल्ला ना होत रहा। आओ चाची बैठा, पानी वानी पी ला। हाँ, अरे दुल्हन तोके बिना के पूछे आओ। आओ चाची। अपने घरे जा, अपने घरे जा। अच्छा ठीक बा, सुन, बाद में आउब ना। वो तो हम हल्ला गुल्ला सुने तो आइ गए, नहीं तो हमार का मतलब बने। चाची, बुरा जिन मानो, हम तोहे बोलाई फोन करा। ए, का कहत हऊ? ए, अरे अम्मा। तू जाबू? अरे जात ही बहिनी। बाद आई ना, तू ऐसे काहे भगावत? तू चला पहले घरे, तोहे बताई थी, बहुत चाची दादी वाली बात, चला। देखा चाची चली गई, कहीं हमें कुछ ना। ना जा चाची घर का कथिन खाना ना बनाए, चली आवा। चाची गोड़ मीन दा, चाची बार बांध दा, चाची तेल ठोक द्या। हम तो हिना का कथिन मारत है ने, कभो आऊ बारू झाड़ू हमारे, तेल ओल ठोकू कभो। चाची बिना इतना तड़पत है, आवत है तोहे बताई थी आज। पुजुआ, ए पुजुआ। हाँ अम्मा। कहाँ मरत हऊ? अरे जात रहे खानवा बनवाई। हिना आवा, खाना बनावे के रहा द्या। का भवा? जब हम तोहे बुलाए है, हाँ? तोहे काहे लप्पल लप्पल निकालू गोड़? अम्मा चाची रही ना, वो आए रहे ना हमके गोड़ ओड़। ओ चाची ना रहे नी। हाँ। नागिन रहे, नागिन। कुल वहाँ तोहार चीज का कथिन जान के उ जात है दूसरे के दुआरे बतावत है, मजाक उड़ावत है। और आज के बाद अगर हम कहूँ बतियात रही, केहू दुआरे मेहरारू आई जाए, तोहार निकले के नहीं है, समझू के नहीं? वो तो हमेशा आवत रही चाची ना अम्मा, तो हम बतियात रहो, बिट्टी उट्टी रात रही, सब बतियात रही। बराबरी करबे? नहीं। हम तोहार सास है, ते हमार सास है? नहीं, तू हमार सास है। तोहार सास है ना, आज के बाद अगर निकालू ना, कुल ऐसे झोंटवा पकड़ के नहीं मारी डालब, ठीक है? ई छछन हमें ना दिखावा करा। कोनो काम में कहबे, ओने चलते बतावे कि हाँ, अम्मा हमरे कुछ देबे नहीं करतीन बनवाए के। तोहार दूसर केहू आवत है खवावे ने, अम्मा नहीं गत करत ना है। अम्मा का हम बतावे गए रे, वो सुन के आई ना, जौन तू चिल्लानू इतनी तेज। वो सुन के आए, कुछ भी कह के आए, तो का करे गए रहू चाची, चाची, अगर गोड़ छुए, हमार कबो छूहू? इतना दिन पे आइन, पैर छू ले तो कुछ होइएगा? आज के बाद निकलू जिन, बताए देते, जहाँ जे आए जे दुआरे। अगर निकल गयो ना, थूथुन धाई कैसे कूंद डाला, बता देते ही। ठीक है? जो भी आए ले हैं, हाँ, कुल नाक कटा के रख दे हैं। नाप नाप देबू ना, ऐसे हम बनाई, कुछ ना बनाई। आजकल के पतोह हईन जवन हुए, मो कुछ ना कर, मो जल्दी बैठ, कुछ ना कर। पकौड़ी खात रही ना, खियाई भी इनका पकौड़ी, इनके लाज ना, ये बतावा, हमार झोटा पकड़ लीन, हमार महतारी बाप कबो झोटा पकड़ में झापड़ हुआ है ना, ये हमका झोटा पकड़ लीन, हमें बहुत तकलीफ बा। का भा? हाँ? गंगा जमुना बहावे के जरूरत ना है। चहिया कब बनौबू? हम ना बनाई। काहे ना बनौबू, हाँ? हम ना बनाई। अब भाई इतना मारब ने, कुल भाई का कथिन तोहे गोल गोल दुनिया दिखाए लागे, समझू कि नहीं? जाए तो बोलम ना, बात बोल दे, जर जाबू तो आऊं। हमसे जुबान जिने लड़ाओ, कोई चीज नहीं, जुबान भाई काट ले, बता देत है। चल चुपचाप चाय बनाओ। ये बुढ़ी ने मना करनी घसीट के मारी। और ये बतावा, अगर तू हमें नाप नाप सामान देबो, हम कुछ भी ना बनाई। नाप, बिना नापे ना बनावा देब। हम ना बनाई। कैसे ना बनौबू? कैसे ना बनौबू, हाँ? ना बनाई। बनौबू, नाई, अगर नाई बनौ के कुल हमार घर छोड़ के चली जा। अपने बेटवा के फोन कइ दा, हमें हमका लिया जाए, तोरे घरे में न रहबे। हमरे बेटवा के लगे न जाबू, कुल नैहर जा, अपन सामान उठा, जा हियाँ से। जब हमें नैहरे जाए के रहा, तो हम का करे तोरे घरे आई? जब माई बाप के अपने लगे रखती तो तोरे घरे करते का हमार बियाह शादी? हमरे घरे आज अच्छा खाल फंसावत हऊ कि नहीं, रोवत हऊ, कुल जाए के हमरे बेटवा से हमार बुराई करत हऊ। और केहू के सास झोटी उपार के पतोह के मारत हिन, जब मरबू तो का करब? रोइब ना हंसब हम, चली हंसी कहि के। काहे ई करत हऊ? चाय बनल कहा त गऊ चाची चाची करत हऊ, कुल गऊ हुआँ अम्मा बन गऊ, हमरे आगे तू अम्मा बनत हऊ। ई नाई हई तो देवरानी लगी ना, अब गोड़ न धरे, बिहान हुआ तू कहो तो करे, अब हमार जब देवरनिया आई, पतोहिया मा गोड़वई नाई धरे, तो ये अच्छा। तू। हम तोहार गोड़ छुए बिना बुलावत रहे ना, और कोनो कामे बिना अम्मा से नहीं पूछतू, और गोड़ छुए बिना गऊ अपन मन मौजी कई चली आऊ, कुल नाक कटावे बिना तू सने खुदे लाग हऊ। नाक कटावे बिना लागे, तू खुदे नाक कटवाऊ, वैसे तब बेइज्जती होए ना, तबे तू ठीक रहबू। घरे में बात पतोह के काहे चार बात घरे के चार केवाड़ी के अंदर करे के आला लाई दुआरे बैठ के, त रान पड़ोसी सुनी त उबे करी। बताओ न, बेचारो का सोचे होई, इतना दिन पे आइन है जवन हो गई, रात ही इलाहाबाद, सोचिन चली हाल चाल लैली, हाल चाल में ई बुढ़िया के मारी ना केहू दुआरे आए ना, मनई त मनई कुकुरो बिलार नहीं, केहू नहीं आई ये दुआरे। उनकर बुढ़ाओ कैसन करतब बाटे, आज मन भर दीन एकदम। झाड़ू पोछा के करे, कुछ ना करब, मऊ चलते चुप मार के सोइब।